झिनकुआ का पापा, कहिए से हमरे मन में एक ठी आस लागल हो झिनकुआ का पापा। का ए हमार मोटकी, बोल, कवन तोरे मना में का आस लागल बाय? इहे हो हमार झिनकुआ का पापा, हमरे मना में इहे आस लागल बा, लई चलता एक दिन हमें कत्तो घुमाए टहराए लौता। तनी बाहरे चली त जियरे आन मान होत, तनकी चाट चाउमीन फुलकी उलकी खाई जात झिनकुआ का पापा। कमाई धमाई एक रुपया का नाय, अ मोटकी भैंसिया, तोके घूमे के चाही, चाट चाउमीन समोसा खाए के, मंगाई ले नैहरे से पैसा। झूठ काहे बोलत बाटा बड़का पापा कि तोहरे पैसा नाई बाय? देखली है तुहे रामपुरी वाली चाची के सथवा खूब लाए लाए समोसा, चाट, चाउमीन, पेप्सी, ठंडाई पियावत रहले बड़का पापा, बड़की अम्मी। अब जाए के बनवरिया दहिजरा क पूत, तोर पोल खुलि गयल बाय। अब तोर पोल तोपले नाई तोपाए मन के बाय, लइका होई के तोर पोल खोले बाय। का रे बनवरिया, हम कुछ मांगीला, कुछ कहीला, त तोरे पैसा में भगवती माई हलि जानी, तोरे पैसा में आग लग जाले, तोर पैसा जर जाले। ओन्हने तोर काव लगई, आजी काकी माई लगई, तोर मौसी लगई कि तोर मेहरी लगई, ओन्हन के खरीद खरीद ले जाए के देले। और ते और कुल बड़की अम्मा, देखनी है गाड़ी पे बैठाए के दोनों जने जवन चिपिक चिपिक चुम्मा चाटी करत करत जात रहले। तै कलुआ चुप रह, एतना हमरे खातिन जानब बहुत बाय। अब अइसन कुटाई करब, अइसन कुटाई करब, अइसन कुटाई करब ने, जैसे महुआ कुटले के बाद एक में लाटा पोटा होइ जाला। अरे दादा रे दादा, कलुआ त बड़ा चुगलखोर बाय। कहले बड़का पापा हमें 100 रुपया दे दे, हम बड़की अम्मा से कुछ ना बताइबे। ए बड़का पापा, ई का सोचत बाटा? 100 रुपया तो घूस दे के हमें खरीद लेल है। अरे हम बड़की अम्मा के चमचा है, बड़की अम्मा के चमचा रहबे, चाहे जितना तोहसे पैसा ऐंठ के असूली लेई। का करी, रामपुरी वाले के खूब समोसा, चाट, पेप्सी पियावत रहला था, हमहू सोचले अपने बड़की अम्मा के ले चली 10-10 रुपया वाला खरीद के कुल खियाए पियाए देई। ऊ हमारे जियरा जरत बा कलुआ ने, मन कहत बा ने बनवरिया के देहिया मलगा की नाही खूनो, एकदम से ने ईंटा लइके हड्डिया हड्डिया तोड़ के भुरकुस बनाई दियो। अरे दादा रे दादा, आज मोटकी के ऊपर तो काली माई सवार होइ गइल बाटी ने। आज तो हम ये चंगुल से बच के निकलहू ना पाइबे। तब हम अपने मने मन बूझत रहनी, अपने मने मन सोची कि हमसे काहे झिनकुआ का पापा बढ़िया से बोलत है ना, ऐंठल ऐंठल रहे ने। अब बीमारी का नस जान गइल बाटी, वह नसियल देई कलुआ काट या दबाई देई। का करी रे मोटकी भैंसिया, एतना खा खाए के देखत बाटी, अपन दहिया देखले बाटी, डेहरी के पिहाना यस का होई गइल बाटी एतना मोट के। तनचो नाई निक लगती रे, तनचो नाई निक लगती। आ रामपुरिया वाली के देख केतनी सुंदर, केतनी हैंडसम, केतनी गजब लागइले। का रे दहिजरा के पूत, जब बियाहवा करे गल रहे तोर अँखिया फूटि गइल रहली है, तोरी आँखि ना रहली है। का रे मोटकी भैंसिया, तब ओतनी मोटी त रहली है, तब पातर छीतर क रहली है। अब यहाँ आए के हमार खून पी पी के हमरे घर का सारा गल्ला खाए खाए ओरवाए ओरवाए एतनी मोटी भैंसी होई गइली बाटी। ओतना करी ले ने, तबे ओतना खाए ले, जेतना भगवान हमरे जंगरा दिहे बाटे ने, ओतना ने तोरे जंगरा ना है बनवरिया। अब त चाहे तोके तनकिले में फाड़ चीर के उधर कई देई। ए बड़की अम्मा, हम तो इहे कहिले बड़के पापा के काहे ने जेल में बंद करवाई देती कि हमरे ऊपर बहुत जुलुम करेन, हमें मारेन, गरियावेन, हमसे दहेज मांगेन, दहेज के केस में ने बड़की अम्मा बड़के पापा के अंदर करवाई दे। जाए दे कलुआ, छोड़ कुल, हम खुद ही न बनवरिया भर के बाटी, बनवरिया के सबक सिखावे भर के। का रे बाबू बनवारी, अवर मेहरारू लइके अलग होबे? होई जो अलग, देखो केतना हुरचती बाई तोके। का करी हमारी अम्मा, हम थोड़ी ने अपन ऐसे अलग बिलग भइली है। इहे मोटकी, इहे मोटकी कहले अगर तू नाई अलग बिलग होबा त हम जहर खाई के मरि जाबे। और जब से हमारी अम्मा हमें अलग भयल बाटी, का मजाल कि मोटकी भैंसिया हमें कहियो एक बेला खाना बनाई के खियाई दियो। दोनों टाइम हम ही माजी ला, धोई ला, बनाई के मोटकी भैंसिया खियाई ला, बैठे बैठे खाई ले। नाहीं ए दादी अम्मा, बड़का पापा झूठ बोलत बाटे, बड़की अम्मा हमार बनावे खियावेनी। का रे कलुआ करौछवा, तोके का देले मोटकी भैंसिया घूस में, त वही वर से एकदम गावत बाटे। हमार बच्चा, तू जब से अलगायल बाटा, देखत दुबराई के एकदम से कांटा यस का होई जाता बाटा। हाँ, हाँ बूढ़ा, काहे ना अपने बेटवा से सपोर्ट करबू? बहुत दुबराई के कांटा होई जात बाटे। जब दूसरे तीसरे मेहरारू के चक्कर में रहिहैं, दुबरइहैं ना त का मोटइहैं? का रे मोटकी भैंसिया, हमरे बेटवा पे ना त शक करत करत मर जाबी, लेकिन त तोरे ना शक करब के आदत ना जाई। हे बूढ़ा, हम शक करत बाटी ने, हई कलुआ लड़िका बा, वही से पूछी ल्या, कलुआ से पूछा। हाँ अम्मा, हाँ, बड़की अम्मा सही कहती बाटी, हम बड़के पापा के देखली है और रामपुरी वाले के साथ हवा। का रे बनवरिया, ई सही है, ई सही बात है? ई जौन कलुआ कहत बा तौन सही बात है कि गलत बात है? हमें ई तय पहले बताओ। ए अम्मा, हम तोसे कौनो बात झूठ काहे बोलब, काहे झूठ बोलब अम्मा? ई कलुआ और ई मोटकी भैंसिया दूनो सरासर झूठ बोलती बाटिन, ऐसन कुछ हम नाय कत्तो करत बाटी। ठीक है हमारी अम्मा, हम तुका सबूत देखाई देत बाटी, देखाई देत बाटी सबूत मोबाइलिया में। उ का सोचत बाटे, कलुआ वीडियो बनाई के वही लगे हमरे मोबाइल पे भेजले रहल है। अरे दादा रे दादा, बंद कर, बंद कर मोटकनवा, ई का आइके हमें देखावे लगली है, बंद कर, बंद कर ई कुली। नाही बूढ़ा, तू देखा, देखा बूढ़ा, तुहे ढेर अपने बेटउआ पे विश्वास रहाला ने, तुहे लगल कि हम झूठा झूठा तोहरे बेटउआ के ऊपर इल्जाम लगाइले, झगड़ा करीला। देखी ला, देखी ला, एमे कुल करतूत तोहरे बेटवा का बाय। देखा, देखा बूढ़ा, आ सोचा बूढ़ा कि हम ई कुली देखी के कैसे जियत बाटी। देखा, देखा कैसे ओकरे मुँह में समोसवा खियावत बाटे। नाही रे अम्मा, उ कुल फेक वीडियो बा, उ कुल हमार वीडियो नाई बा, ओमे हम नाई बाटी। ए बनवारी बेटा, बहुत हमरे आँखी में तू धूरी झोंकी भइला है। जतना हम तुहे शरीफ जानीला, ओतने तू खिलाड़ी निकरला। जवन मोटकी करैले ने, कुल ठीक करती बाय। एकदम से मोटकी त निश्चिंत होइके बनवरिया के चाहे जौन सासती सजाए दे, हमरे तरफ से तोके कौनो रोक छेक नाई बाय। कवन सजाए देई अम्मा, ऐसे मरदेन के? इहे सोचत हई हमारी अम्मा, यही खटियावा पे सुताई के लेवा रसरी से बांध दे, यही घमवा छोड़ी देई। आ कुली भूत सानित होइ जाई, कुली भूत बैठी जाई। ए हमारी अम्मा, जौने तनी बेरन कर भूतवा बिगड़ल बाय। ए कलुआ, जो रसरी लेके आता, आ लाया यही बेते बेते बांधी बढ़िया से। का ए झिनकुआ का पापा, अब तो बहुत मजा आवती होई। अब ऐसे आज तुहे 10 दिन ले यही खटिया पे छोड़ले रहब, चाहे तू मर जाबा, चाहे सुधर जाबा। ए बड़की अम्मा, ला मोबाइल निकाल तो वीडियो बनाई उठे। तब का बड़की अम्मा फेसबुक, इंस्टाग्राम पे डाल के बहुत लाइक, सब्सक्राइब, कमेंट I. और इहे देखिए बड़की अम्मा, जवन मेहरारुएन का मर्दा ऐसे करत बाटे, कुल मेहरारू ऐसे खटिया में रसरी से बांधी नहीं है, अपने मर्दन के ऐसे सास सजाए दी है, सुधर जइहे तब के। हे मोटकी भैंसिया, छोड़ दे रे, छोड़ देबा। गौवा गड़वा के मनैया देखिए तो मोर केतनी बेइज्जती बदनामी होई। मोरे गौवा में इनका मनैया कुल मोर मजा लिहे कि तो खटिया में रसरी से बांधल रहल है बनवरिया। ए अम्मा, जा गौवा के मनैया के बलाउ लियावा, आ देखा द तमाशा करतूत, जेतना लाज लागति बाय। करत के नाई लाज लागति बाय, आज लाज लागत बाय। अरे हमार बड़की जिज्जी, ई का कइले बाटू बड़कू जन के, बड़कू जन के का भयल बाय? अरे दादा रे दादा रे, हमार बड़की जिज्जी, छोड़ दा हो बड़कू जन के, काहे एगो बांधले बाटू खटियावा में? और हो बड़की जिज्जी, गौवा गड़वा के मनई जनी केतनी बेइज्जती होई बड़कू जन के। का रे दखिनहिया, आइल बाटी मलहम लगावे, आ कठिन नालायक बेटवा पैदा कइ दिहे बाटी। हे बड़ू जनी, हमार बेटउआ का कइले है? हमारे बेटउआ से कुछ कहे मती। उहे रे दखिनहिया, उहे दखिनहिया, जौन आज कहियन से हमरे सका पहुँचत रहल है, उहे कमाऊ करत रहने रामपुरिया वाले के साथमा। गुलछर्रा उड़ावत रहल बनवरिया, उहे आज कलुआ देख गल त वीडियो बनाई लेहल है, उहे हमरे के भेजी देहल है, त आज इनका चोरी पकड़ी उठली। तब हमार बड़की जीजी बहुत नीकी करत है, बहुत नीकी करत है, ऐसे मर्दन के साथ ही ऐसे होवे के चाही। ओ देखी ले हमार बड़की जीजी एतनी निक्के के बाटे गोल मटोल के, हमरे बड़की जीजी के छोड़ के दूसरे मेहरारू के चक्कर में जाए के झांकत निहारत बाटे। हमरे बड़की जीजी पे एड़िया के धोनवा ना होई रामपुरिया वाली। अरे दादा रे दादा, ई तो बड़की जीजी बड़ी डेंजर मेहरारू बाटिनी। अब बड़कू जने तो पहले हमरे ऊपर लाइन मारत रहने, बहिनी लोगन बची गईली है जन बड़कू जन से हम नाई फसली। आ जानत है दखिनाही, अगर रामपुरिया वाली मिलती ना तो के मड़ैया में बांध के लटकाई ते यही घामा में। हटा कुली रहा दे, यही झुराए दे आज। आज झुराई खब निक्के के बनवरिया तब समझ में आई। हे देख ले बनवरिया के एक्को पैसा के अकिल बुद्धि नाई बाय। घरे अपन मेहरी लइका बच्चा छोड़ के दूसरे मेहरी लइका बच्चा के निहारी बनवरिया, ई हमरे बेटवा के नाम पे कलंक पैदा भयल बाय। ई जान ले कलुआ, आ तोरहे वजह से हम फसल बाटी आज यह चंगुल में, आ जहाँ हम निकल पवली ने, त पहिले तोरहे मुड़िया पकड़ के ऐंठबे। ए बड़कू जने, त हमहू चैले चैले पहिले पीटबे। जा तो हमरे लइका बच्चा के ऊपर हाथ उठावला है, हम नाई चिन्हब बड़ू अड़ू जने बाटा। लइके मुंगरी बांस चैले ने, वही से तोड़ी देबे, ठेहुनिया ठेहुनिया। तोहरे खातिर जौन इज्जत रहल बड़ू जने मन में ने, कुली खतम कई देहला, कुली खतम कई देहला। अबे तोहरे खातिर ने एक पैसा की इज्जत ना रह गई है बड़ू जनी। ए हमार बड़की जीजी, हम तो ई कहिले जा तू मिर्ची के पाउडर लेके आओ तो देहिया भर में पोती दे तू, यही घमवा छोड़ दे तू, तेवर मजा आई जाती बड़की जीजी, मजा डबल होई जाती। रुक दखिनहिया, उहो हम कई देब, उहो कई नाइब, कुली काम हम कई नाइब, जीव के जरले। दूसर कौनो बात रहल, दूसर कौनो बात रहती, माफो कई देइत। ये देखिला, हमरे में कवन कमी बात गयल बनवरिया दूसरे मेहरारू के ताके झांके। का करबू हो हमार बड़की जीजी, ढेर मर्दन के आदती रहले, आपन मेहरारू छोड़ के खाली दूसरे मेहरारू के ताकत झांकत रहे ने। आपन मेहरारू केतना सुंदर रहे बड़की जीजी, लेकिन दूसरे के जरूर निहरिहे, चाहे तू छछुनरिये रहे। तुहे देख के बहुत मजा आवत है बड़का पापा। ए बड़की अम्मा, आज हम स्कूले नाई जाबे, आज हम खाली तमाशा देखबे। ए मोटकनवा, छोड़ दे, छोड़ दे ए मोटकी, हम्मे आज के बाद अइसन कउनो गलती नाई करबे। हमार मोटकी, छोड़ दे, हम्मे बहुत तकलीफ दर्द होती बाय। नाई झिनकुआ का पप्पा, तू हमार कसम खाए खाए के, हमरे लइकन का कसम खाए खाए तोरी दिहे बाटा, झूठ के फुर कसम खाए गए बाटा, हम तो तुहे इतनी जल्दी नहीं माफ करबे। हाँ हाँ हमार बड़की जिज्जी, कुछ बेर छोड़ दिया ताकि बढ़िया से समझ बूझी ले। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।